बाबू, भीख दे दे यार, भीख। 1-2 रुपये दे दे यार, बहुत दिन से भूख है। हट जा, कनवा मारब, गेम खेलत ही। भीख मंगवाई तो चला तोका। चला, वहाँ हुआँ है। बाबू, भीख दे दे यार, भीख। भीख चाहिए का तोका? बहुत दिन से कुछ खाया नहीं मैं। हाँ? लिया, कुछ लिया खर्चा पानी? तो हम ले हुई तो तुसे मांगित का, जाए पेट पूजा करी ना खाए के। चला निकला साइड में। रहा बतउबे। भिखारी आया है यार, भिखियो दे दी तो वो सही रहता है, 2-4 रुपया। अपने दोस्तवा से देवाए दी यार, लागत है। बाबू, भीख दे दा, भीख दे दा, कुछ खाए नहीं बहुत दिन से। भीख मांगा था, निकल जा, नहीं तो बहुत मार खाबा बिजी, हम खेलत ही। अरे भिखिया दे दा, कई मिनट लगबे करी। हट्टा कट्टा हा, इहाँ देखत अबे धान कटाई नहीं भया है, तू भीख मांगे चल दे यहाँ, काम धाम नहीं कर लेते? निकल रे भिखारी, चल। दई दी यार ओका भिखिया, तब वो चली अपने दोस्तवा से देवाई यार, तब खाए वाए ना होई, चलते देवावे। ये सारे के नहीं से जैसे हम हो भैंस चरौल। आओ, हमर चल रहा है, इतनी जगह जमीन यहाँ काहे फालतू का बनवा दे। यार, बताइए यार, कौनो कामो नहीं है भाई, जिंदगी चलत है। ठीक हो गए, बहुत दिन खाए नहीं। भैंस हमार चरउबे? बाबू, भीख दे दे यार, भीख, बहुत दिन से कुछ खाए नहीं। खाए नहीं तो का दे दी, यहाँ कटोरा लेके घूमता, शरीर हट्टा कट्टा है, खा पिया ऐसे चौड़ से काम करते ना। कि हमका काम दी भैया? हमहू सब मिलत काम करी था। अरे भीख मनई, भिखारी मनई के काम देखी दे। तो 10 रुपया दी कि 1 रुपया? कई रुपया दी? ई का बा? ई वाली, ई वाली। ई वाली ना चाही? एमा ले खुला। एमा कुछ ना मिली एमा। एमा के लेब्या, देखे दारू पीब्या, रात में सोब्या, मेहरारू का मरब्या। हमका पता है, कल 1 रुपया टाफी खा। अबे बियाहवे नहीं भा ना। ले पकड़ा 1 रुपया, हम देते टाफी खा के जा, सोई जाए, मूत के सोई जाए, नहीं तो। अरे भैया, हमका भिखारी मनई के दी यार काम। काम बहुत मिली, शरीर ले या फुलाए, आज सांड की नहीं फूला, आज का रस खाए खाए के का खात है? का खाई थी? दिन भर में दू ठे डबल रोटी खाई थी बस, और कुछ नहीं। का चाहे? पैसा दे देता तो हम पिज्जा, बर्गर, टिकिया, चाउमीन, बर्गर सब खाई आराम से। पैसा दे दी, पिज्जा, बर्गर, चाउमीन। चल जाने कंटा पे मारा बात है, कहाँ हम, हमरे बप्पा पिज्जा बर्गर नहीं खाए, इनका हम पिज्जा बर्गर के दे पैसा। अरे दे दे, पैसा दे दे, तब तूने शरीरिया काहे ले याद ना? अरे ई खाए खाए के मोटाए गया, देखा था? हम सब पातर रही, पिज्जा बर्गर तू खाए के मोटुआ होता है यार। भीख मांगत है कि लूटत है? 10 रुपया तू दे दे बा, 10 फलनवा दे दी तो हो जी कम। अबे अगवो जाब ना मांगे, जल्दी करा। एक आध 2 रुपया देखी जेबा में हो तो दे दे, नहीं तो ना कौनो बात है नहीं। एक आध 2 रुपया का होई? ला, 10 रुपया दे कि 1 रुपया? 1 रुपया बहुत है तोरी खातिर, 1 रुपया तो घड़ा भर जाता है। एका ले, ओका दे, एकवा। एकवा? और का? एकवा ली है हो, एकवा। जौने से पिज्जा बर्गर मिली, ओका ले कि एका ले, एके तो टफियो ना मिली अब तो। एकवा के हम हो पिज्जा बर्गर खाए ले, हमरे बप्पो खाए लेंगे, समझा कि ना है? हमसे बड़ा भिखारी तू ही ना है, ले पकड़ा अपन। हाँ, लावा। दिखाओ तनी। तू दिखाई, या देखा, अबे एजेंट मांग के ले आवत है। यदि कि इतना पैसा ले हैं, यहाँ भीख मांगा था तो चल भाग आगे चल, हट। ससुरऊ नहीं के, हमका 2 रुपया देता है, पिज्जा बर्गर हमका खाए रहा, 10 रुपया दे, उनके मुंह बंद कर दी। देखत रहे कैसे कांपत रहा है। अब चलते हो नहीं भैया, खड़ा हो नहीं से मांग लेते हैं। भैया यार कुछ देते यार, का चाहिए? बहुत दिन से। भिखारी है, अब भिखिया मांगत है। फिर? चला बनाई देता है, सुरती उरती ले आ, कुछ ले आ, चिड़ी बाज वाला है ना, घूमत आई से टहरत है, ले आ। अरे जब कौनो पैसवे नहीं देस तो कहाँ से ले? अरे कुछ तो लेबा, खवा दे, तुका 1000-500 रुपया दे देबी यार। सही बतावा? हाँ, तो होगा पहले। अरे बहन, तोहरे खातिर टहरत रहे, कौनो मिला ना है यार। का तू खाए लगा पुड़िया का हो? अरे 5 रुपया बहन मांगे है ना। बनाओ। आयो रे माँ। जल्दी बनावा यार, बनावत नहीं यार। पैसो ना देबे अबहीं तोका, फिर बनाए रहा, तू रगड़े रहा। अरे बनवते तो ही टाइम लग बनाओ रे, दिमगवा खराब होता है, नहीं तो मारे लगा दुई कंटा। अरे बन गया, मार गया कहे। ले। चला, होइगा काम, जा। बा पैसवा। कौन पैसवा? पैसा नहीं है, निकला, नहीं तो मारब खाना पे वहीं तोरे। जो कह रहे 500 दे के कहे तमाकू खवा देते। 500 के जीरो रहा तो देखिए, हाँ। बैठे तो हैं। कैसे देखे यहाँ? चला निकला, बस निकला, चला, नहीं कनवा मारब। हमका लागत हम ज्यादा भिखारी है, तमाकू मांग मांग खाता है। निकल ले कहते अब, फिर निकलबे न करे। बाहर हो गया तो यार। जात नहीं यहाँ, दिमाग खराब करे यहाँ। आज जेठ मिले है, सब कुकुरे मिले, पता नहीं के मुँह देख के उठिना आज हम। अरे देखी था। आज यार धंधा वंधा नहीं। भैया रुक बे, रुक बे। हाँ भैया, का बात है बतावा? खवा पिया देता। का खाबे? अरे भिखारी है, कुछ खवा पिया देता, भुखान है बहुत दिन से। देखा था 10 गाँव वैसे हम टहर चुके, साले कहेगा 1 रुपया का धंधा ऐसे ना बा, तू पता नहीं कहाँ से भिखारी हो, हमारा दिमाग ऐसे खराब है, दिमाग ना खराब करा, समझा बात का? अरे एक प्लेट खवा दे, हमार दुआ लागी तोहका, तो सब बिक जे बहिन अगवा गौना में। अगवा गौना में, हमार तो गदेल ऐसे भूखन मरत है, 1 रुपया का ऐसे धंधा नहीं बा, करी त काम करब। अरे बिक जाई तो आज हम बताओ ते, हम मुँह देख के आवा, तमाम लौंडे छेके हैं तो इनको ओरखत है। अच्छा का खाबे हम? का खाबे? बर्गर। बरा तो ऐसे यहाँ तो एकदम पोलियो से मारा बर्गर खाइए है। अरे बर्गर खाओगे, 10 रुपये से दे दे। बर्गर ना खाओ, तू खुदे बरत हा। का खाबे और बतावा हमा से। पापड़ खवाए दे, फिर ना खाओ बर्गर। पापड़ हम तहार तो मुँह नहीं है, पापड़ खाइए है। पापड़ ना खाओ, तुम का खाओगे? और कुछ बतावा, पापड़ वापड़ हम ना खवाए पाओ। पपड़ा तहार मुँह नहीं एकदम है। या ई चाउमीनिया खवाए दे फिर। ए भगवान, कैसे भिखारी से पड़ गया है। चाउमीनिया के नाहीं खुदे पड़ा है। ए, एक बात आई, तू भिखारी बाटे यहाँ खसक, हम कुछ खवावे ना, माँ गदेल ऐसे खुदे उकरत आ, भूखन मरत आ। अरे मुँह में पानी आता, कुछ खवा दे का तू। तू भागबे कि नाहीं तो? भाग यहाँ पे, भाग। मार मारा था, हाँ। आयो रे माँ। ले चले हो। आज कारण जितना जने भीख मांगना है, एको जने देन है, 10 रुपया में पाए रहे, ओका वह ले ले, भिखारी हमसे जो खुदे नहीं कहा रहा था। और एक जने ठेलिया से हमसे चाउमीन खा ली, एक गोलगप्पा नहीं खवाए। अब भीख मांगा बंद होइगा, अब सीधा कट्टा वसूली का, सीधा 500-500 मिले, एक भूलिन गा रहे हैं हम।